जान। बहुत पिरात है, छेदिया दे जरी पूतिया का कहन कि लइ लियो फोर व्हीलर, तो इस दे जरी पूत तीन पहिया ली थी रे दादा। चिल्लाबो कि बंद रहबो? बप्पा हो। का हो? ये बताओ, अब हम कौने दुनिया में जाई? जब तुहसे बचपनवे से बतायन कि पूरा एक एक गुण हमार सीख लियो, तब अधूरे में काम छोड़ दियो, तू जूता लात खाबे करबो। अब तू ही बताओ, पूरा जिंदगी वही गाँव हम बिताए दिहन, कौनो सारन के 32 दांत जामा कि जौन हमें कहि दिए कुछ? हाँ, हाँ, वही लायकदार तो हइये हो। तोहरे न वजह से भगावा गया न गउँवा में कि ठीक है, और तोहार पूरा गुणा कहूँ सीख ली तो मार डारा जाए। तब पूरा गुणा नाहीं सीखे कहत हम भैया, आधा गुण जीव के घातक होत है। जब पूरा सीखे होते तो एक आध दुइ गुण और लगौते हो। अब जब बाझ गए तो बताओ हम का करी, अब हमरो गुण फेल होइ गए। अधवा में कुल भगाए देनी, पूरा सीख ली तो गाँव में फांसी दे देते, मार डरते। कुछ ना होत। अच्छा अब चलो देखो कौनो दूसर दुनिया तो देखा ही है भैया, दुनिया बहुत फैलहर है। लेकिन दूसरे गाँव में चले तो ये करम ना किहो। अब देखो भैया, आदत है, कहूँ ना कहूँ तो होइ जाबे करी। अब थामे तुहार काम है, हम नाहीं जानी। चलो तो अब तुहार आदत है तो हमरो पारा रही और का कहूँ। हाँ, लेकिन सीखो, पूरा गुण सीखो बाबूलाल, सीखो। ठीक है, ठीक। बाबूलाल। हाँ बप्पा। अगर बुरा न मानो तो बताओ, बुद्धि लगाई। बताओ। देखो, रस्ता ही चालू देखात है हमें। हाँ। और यहीं बैठो बगल बनाई के। हाँ। ठीक है, कौनो न कौनो तो दया खाबे करिहैं हो। तब बैठो ही। लेकिन एक बात बताए दीत है। हाँ। अगर कौनो भलमानुस भेटाए गा भैया, हाँ। तब ऐसन एक्टिंग किहो, वैसन एक्टिंग किहो कि जान जाओ तोहर बड़का भैया हमरन का जूता लात मार के भगाए दिहिस, इससे हमरे कोई नाहीं है आगे पीछे। लेकिन हम तो अकेले हैं बप्पा। झूठ बोलो, झूठ का कहन कि पूरा गुण सीखो, जौन बताई वैसे ही करो। अच्छा ठीक है, कौनो दिक्कत ना। देखा करो, केउ आवत जात होई तो जैसे एक्टिंग किहो। तो अबहीं तो कौनो ना देखा। सुन, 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 आवत है, आवत है कौनो। बाबूलाल। हाँ? बताओ भाई, तो तोहार भैया हमें बाहर भगाए दी। बहुत हरामी है बप्पा, वो का करिए बताओ, कहाँ रहा जाए हमरे यार? का बे काका? भूख लाग है भैया, बहुत बुरा। हमरे लाग है बप्पा। अरे बाबू नमस्ते। नमस्ते। वक्त का मारा देखात हो दोनों जने हो, का बात? अरे बाबू का बताई, एक ठो हमार लड़का है बड़ा बड़ा। हाँ। भैया, नाई काम धंधा कर पाइत है। हाँ। तब सार कहते, "चलो खेती काम करो।" हरामी है सार, यही में नाई कहा चाहिए। मने बताओ, पाल पोस के लड़के के यहाँ बड़ा करो तो सार घर से निकाल अरे दे। बाबू, अब ना कहो, बहुत बुरा हाल भैया, बहुत मारिस है। वो का मेहररुओ मारती भैया हमरन का। भैया, 2 रोज से खाना नाई दीसी, भगाई दीसी हमरन कहीं। हमार मन बहुत दुखी होई गए तोहरा सबके दास्तान सुन के बाबू, यही में ना खाओ, ना रवाई आई जाई हमरे। बहुत मारत थी बाबू हमारे कहिया। तब घरे ना आई गए बाबू, 2 रोज से तोहरे हो। कहीं सब घरे ना देखाई पड़े तो कहाँ जाई बाबू? ना रो, ना रो भैया, दुनिया बहुत फैलहर है, कहूँ चला जावा जाई, बूढ़ भाड़ आई जा, मर जावा जाई और का होई। हाँ बप्पा। एक बार देख ले तो घरा जाए के होइ सकत रहा कि मान जाए, नहीं चलो हम चली सथवा समझाए बुझाई दी। तू मरिहैं बाबू, कुल मिला बहुत मरिहैं। हमरे चक्कर में तू मार जाबो, का फायदा हो? बाबू तोहरे सबके हो। हमरन का घिसियावन डीहवा है बाबू। मने कहूँ लंबा है घिसियावन डीहवा तो ऐसी ना है, सुने न हुआ। हाँ बाबू, 40-50 किलोमीटर पड़त है यहाँ से। चलो, चलो, चलो बाबू, कौनो मेर के कहूँ देखो, दुइ पैसा काम धंधा देखा जाई, बुढ़ौती में काम धंधा करही के परी। चलो, चलो। अरे, तब जैसे हम कहत रहे कि पासे में हियाँ हमार घरा है। हाँ बाबू। तो हम रही थे मलकिन, हमरे डॉक्टराइन ही। हाँ। अब हम डॉक्टर हन। तो दुइये परानी रही थे, ना हुए तो नहाए धोए लो, खाना पानी खाए लो, तब चला जाए आगे, और का दिक्कत है? अरे ना बाबू, अब 2 मिनट के कवन मेहमानदारी बाबू। तब भैया का करी, घरा लिख दी तोहरे सबका? अरे नहीं बाबू। हाँ। चलो बाबू, इतना पूछो, बहुत मेहरबानी आपके। अगर भैया आसरा देखो तो 2-4-6 दिन कइ दियो बाबू। चलो हम कही तो 2-4-6 दिन रहो, दुइ घर है हमरे बाबू बगलिए, तो एक ठोरे में हमरे रही तो एक ठोरे में तोहरे आपन दिन काट लिहो, का दिक्कत है? अरे बहुत एहसान बहुत, बहुत एहसान बाबू, बहुत एहसान। देखो कहन रहा कि दुनिया में बहुत भलमानुस परा है बाबूलाल। लेकिन बाबू रोवाओ ना यार, तोहरा रोवा तो हमरो रोवाई छूट जात है भैया। नहीं, चलो, बड़ा लड़का बराबर तो है मानी, लेकिन वो सार बहुत हरामी है, बड़ा लड़का बराबर ना माना। का सारे नाव ना लियो, खत्म करो का, चलो तू हमरे घरे चलो, आओ। चलो आओ बाबू। पता नहीं कहाँ एक जने रहि गए, टाइम से खाए पी लेते तो दुकाने पे चला जावा जात। पता नहीं कहाँ, ये आए तो गए। ई के हो डॉक्टर साहब? अरे, ये सब वक्त के मारा है, घर से भगाई दिया गया है। देखा तो काका, आँखी से आंसू आवत है। तो मरीजन के घरे लावे के चाही कि हुआँ हॉस्पिटल पहुँचावे के चाही? बैठो काका, बैठो, बतावे के परी इन्हें। हाँ बच्चा, समझाइ दियो। उसे हम ही कही थे कि घर वाले मार के इन्हें भगाइ दिहन, तो दुइ चार दिन अपने खिया रहिहैं। तो कौनो अनाथ आश्रम होई? अनाथ आश्रम के बात नाहीं है, मदद करे के चाही। देखत हो कितना मासूम है कुल। पूछो, तू ही पूछो चाहे कौन दिक्कत। का भा चाचा? ना पूछो बच्चा, बहुत दुख के मारा है ना, हमरे बड़का लड़कवा मार भगाई दीस बच्चा। काहे, कौनो गलती होइ गया का? अरे बुढ़ौते जो हम कहा थे जाओ खेते काम करो। मने लायकदार हैं कि नालायक हैं? का बताई बच्चा, तोहरे नाईं तो एक ठो पतोह ही उही चढ़ाए पे बहुत मारत गरियावत है, तो हमरे भाग लिहन जान बचाए कौनो मेर। वाह, उ लड़का रोए लागत, बाप रोए लागत, ना पूछो ज्यादा, राख लियो, काहे नहीं राखत हो? हमरन से आपन कपड़ा धोआवत यहाँ। अरे भगवान हो, तब तू काहे रोवत है हो? अरे हम इनका सबके दुख देख के रोई थे, और का बताई हम। चलो ठीक है, इनके लोग के दुख देखा नाहीं जात है। भलमानुस, भलमानुस मनई है, बुलाए लाए कहीं दादा, चलो हमरन खिया परा रहो। ठीक है, रह जाए दियो। हाँ, वो बगलिया वाला रूम दइ दी, कौन दिक्कत है? हाँ, हाँ, दइ दियो, दइ दियो। वैसे कहाँ अपने केउ रहे वाला है? चलो बच्ची। जाओ, दइ दियो, जाओ। बहुत पिरात है, छतिया दे जरी पूतिया का कहन कि लइ लियो फोर व्हीलर, तो इस दहिजरी पूत तीन पहिया ली थी रे दादा। चिल्लाबो कि बंद रहबो? पहुंचा दूर हो जाए। बहुत पिरात है, छतिया दे जरी पूत लइ चल ले। अब लइ चली था। टेंशन तू काहे लेत हो, आय? दादा, इधर ही बोल। का है? अरे, काहे मार? जल्दी ढकिया। इन्ना को मजा आवत है, मार पिरात। डॉक्टर, चलो, देर नाहीं होत बाटे, आओ जल्दी से चलो। का बा? चलो, देर नाहीं होत बा का? तो उठबो, बैठी रहबो, तब कहाँ पहुँच हाँ, जाबो? चलो। फाट गई पेटवा। नमस्कार साहब। नमस्कार। थोड़े इमरजेंसी में दिया। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। लगाओ मैडम जल्दी। बहुत पिरात है। का दवा है? बहुत पिरात है। दर्द का इंजेक्शन लगाओ फट से। फायदा हुआ अपने सबका। अरे यार दादा, तू तो फायदा में अरे दादा, परेशान हो। बहुत पिरात है, लागत है यहीं फाट जाई। आराम हो जाए, चिल्ला ना ज्यादा। लगाओ बस इतने। चलो। ठंडी लागत है। हर परेशान ना हो। अरे डॉक्टर साहब, बहुत बुरा पिरात है, इधर लागत है निकर जाई। अरे परेशान ना हो, बस तुरंत आराम हो जाई, ठीक है? हो गया शुरू, लगा दी। इन्हें सबका बाहर करी, इन्हें सबका? हाँ, हाँ, सबका बाहर कर दियो। ठीक है। चलो तोरे बाहर हो। थोड़ा सा बस 5 मिनट का टाइम। हम ये डिलीवरी करवा दूंगा। मने क्लिनिक बंद करवाइबे हो का? करवा लियो, तू ही करवा। हाँ। ठीक, बस थोड़े टाइम लगेगा, बस ज्यादा नहीं। देखो साहब, बहुत पिरात है। अरे, अरे, टेंशन ना लियो, थोड़ा धैर्य रखो, ठीक है? डिलीवरी जोन करवा दे मैडम, अभी पैसा नहीं दिए आवे। अरे, आवत हुई, बताए रहा कि मजबूरी है। हाँ, हाँ। हाँ, डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते। आए तो गए, बैठो। हाँ, बैठी? हाँ, बताओ डॉक्टर साहब। अब पैसवा दियो भाई, तहार समय से काम होइगा, पैसा दियो, हमरे सब अब चलिए अब दुकानी पे ही। कितना भवा? मैडम, बताओ पैसा। 10,000 भा, और मिठाई उठाई खाए। हाँ, मिठाई खा लड़का पैदा भा है। 10,000 अलग से दियो। अरे सर, ठीक है, तो पैसा तो उतना थोड़ा कम करो डॉक्टर साहब जी। हेलो, मिठाई खाए वाला पैसा पहले ले लियो। हाँ। हाँ? चलो ठीक। और गूगल पे करी थे आओ। कितना? अब 10 कहा थी मैडम। तो 10 डालो। पूरे 10? अरे केस, अरे हाँ। तो ज्यादा रुपया लागत भाई, 40-50 हजार खर्चा लाग जाता है, जो मेरे के केस रहा। वो तो बात सही है। तो 10,000 में काम हो गया है, ठीक? ठीक है, तो भेज दी थे आपका। हाँ। गोंडा पे कर, ऑपरेशन के होबे ना करत। नंबर बोला जाए। ला, हम डाल दी नंबर। लो। लो, कोड डालो। देखो, पहुंच गए? देख लियो। ये का 100 रुपया काहे काट दियो? 100 रुपया नाहीं काटे हैं डॉक्टर साहब, पूरा गए देखा जाई। देखे न यार, 100 काट दियो, मिठेवा वाला काट दियो, कंजूसी कमी ना आई है। अरे अब चलो ठीक है, कोनो बात ना रहो, देख ली। लड़का ठीक ठाक है ना? हाँ, बढ़िया है मैडम, तंदुरुस्त है। हाँ। बढ़िया है। चलिए, अच्छा। अरे, अब तोहरे में घत रही और का? ए बाबू, अरे सुनो बाबू। का होइ गे काका? अरे, दुकानी पे जात हो? हाँ, जात रहेन दुकानी पे, यहाँ मैडम अइबे हैं घरे खाना वाना खाए। नाहीं, नाहीं, जरूरी है। तो कहत रहेन बच्चा, अगर बुरा ना मानतो, तो तनी हो 100 ठो रुपया दे देतो। का करबो 100 रुपया? अरे, जेबी में एक्को पैसा नाहीं है, लड़का का कुछ मन कहि दिए खाए पिए, तो कहाँ से खवाई? अरे, अच्छी बात है, लेकिन हम कही थे कि जैसे अब एक आध दिन होइन गा, तो कहूँ काम धंधा तलाश लियो, आपन काम धंधा करो भाई। हाँ। कब तक बोझ बना रहो दूसरे सिर पर? नहीं, नहीं, बोझ बन के कहूँ नाहीं रहेन बच्चा, परेशान ना हो तू, आनस पानी तोहार दे दीन जाई, ऐसन बात ना है, लेकिन होए तो 100 रुपया दे दियो। अरे, अब लाई लियो, 100 रुपया की बात है, तो का बताई। हेलो। अरे डॉक्टर साहब, जो तुम्हें इतना देता है, या गाहकी आइ जात हुइहैं तो दिन भर की दिहाड़ी तो बनिन जात हुई। हाँ, हाँ, काका, लेकिन वैसे ज्यादा हम पढ़ाई लिखाई में यहाँ लगाए हैं, तो उतनो न कमा, तो का कमाबे? नहीं, नहीं, सही है। चलो फिर चलित है। ठीक, ठीक। खाना वाना खायो? नहीं बाबू, जाइत है खाए, कहत रहे अगर संझा के लौटो तो तनी भर नीक से पनीर हो तो लिहा हो, तो बहुत दिन होइ गए मुँहे नाई लाग है। ठीक, ठीक। ठीक, जय राम बाबू। जय राम। मूड बहुत खराब है। लड़का तो बैठा है यार, बहुत सोझ देखात है चेहरा से। लाओ गोटी फेंकी देखी, पता नहीं लहिन जाए। गिट्टी गिरा के चला गए हैं, इनाई के लेके जाए वहाँ पटकी के घर में अंदर। का हाल है बच्चा? ठीक है बाबा, कहाँ घूमत हो? ऐसे होटल पे गए रहन चाय पानी पिए। तो हमरे लगा का करे? अरे हाल चाल लिए खातिर चला आएन है बाबू। अच्छा। कौने गाँव रहत हो? कौने गाँव रहित है? पन्नी डीह। अच्छा, अच्छा, या बगलिया वाले पुरवा पहिया, वह पहर तो हमार बहुत पुरान आवाजाही रहा। केकरे खिया बच्चा? गिधरो का नाती हुई। अच्छा, अच्छा, तोहार ऊ नाव तो नाई है? मुदीर। मुदीर, मुदीर, मुदीर। अरे तोहरे बाबा से हमार बहुत नीक उठत बैठत रहा बाबू, दिनौ रात उहीं रहत रहेन। तू बहुत छोट भरे के रहो, तब कै बात बताई, तब का पहचानबो हम्मे? अच्छा, बाबा से हमार तहार हमरे बाबा से मेल ताल रहा है? अरे बहुत नीक से हम्मे जानत रहे बाबू। अच्छा। अब काव बताई, अब तू छोट भरे के रहो, अब हम्मे नाई पहचानते हो तो काव लेनो देन रहत रहा हमार उनका। अच्छा। हाँ, तो भी ज्यादा दोस्ती यारी रहा इनकी। घर वर बनवावत हो? हाँ, घर बनत है। अरे बाबा, तोहरे बहुत मेहनत किहिन अपने जमाना में, लेकिन अब रहि गए होई खपड़े लवे में यहाँ। हाँ। नाई, बनवाए डारो, बनवाए डारो बच्चा। तो एक बात कही बाबू? हाँ, कहो। अब तोहार बाबा तो खैर ना रहे, हमहूँ चला गए रहन थोड़ा दूसरे गाँव, डिहवा पे यहाँ रहे लागेन ना, तो आवाजाही छूट गवा। हाँ, हाँ, तब। तो कहत रहन ना बच्चा, हाँ। ऐसे ही थोड़ा सा मजबूरी रहत के तोहरे बाबा से जाए कहे। अरे तो हमरे बाबा से तहार जमन रहा, तब तू कहाव खाली बस। अब बताओ, तू उनके नाती हो, देर लागत है कि रुपया उपया कमात हो ठीक ठाक। हाँ, तो दिक्कत ना है, तू बताओ, जैसे हमरे बाबा से तहार ज्यादा मेल ताल रहा, तो हम तोहरे काम में ना आई, तो हमरे बाबा के जाए के बाद तू ही बाबा या बनो। बात हम जानत रहन कि नाती हमार जान जाओ, बात ना काटी हमार। अरे, जैसे हमरे दोस्त के नाती, बस हमार नाती। तो का भे, कौनो काम रहा, खर्चा पानी कुछ 100-50? नाहीं, 5000 रुपया के जरूरत रहा। जैसे यही बगलिया गाँव में डॉक्टर का जानत हो, खदेरू डॉक्टर के यहाँ। हाँ, उन्हें तो जानते हैं। वो नहीं खिया आए रहन, उन्हें के रिश्तेदार होई, हम अब नाई कहा चाहत रहन। अच्छा। हाँ, तो अगर हुए बाबू तो दे दियो, और सही समय तोहें वापस कर दिए भाई। 5000? अरे तोहरे बाबा से कही तो 50-50 हजार दे देते बाबू, लेकिन अब के मुँह खोले उनसे। चलो ठीक है, दिक्कत ना है, ले लो, लेकिन याद राखियो, दे दियो टाइम पर। बाबू, मरे ना तो पैसा दे के तब जाब। ठीक है, ठीक है, दिक्कत ना है। हलो, ई 5000 है, आय? दई तोहार लंबा उमर करे बच्चा, फिर मिलब, फिर मिलब। ठीक है, ठीक है बाबा, टेंशन ना लियो, तू जाओ अपन काम कर लियो। ठीक, ठीक। ठीक है, जाओ। बाबा लागत पुरनिया है, हमरे बाबा आबा से मेल ताल रहा है इनके। एक ठो लड़का देखात है, लाओ गोटी फेंकी देखी, हो सकत है लाग जाए। भाई जयराम। जयराम भैया। का हाल? ठीक है। कहाँ रहा तो देखे ना है तुम्हें। हाँ? देखे ना है? हाँ। अरे हम खदेरू डॉक्टर का रिश्तेदार हो भैया। अच्छा, उनका रिश्तेदार हो तो समझो हमरो रिश्तेदार हो। हाँ, हाँ। हम आए तो इतना है, यह लेना चिन्हत होबो ना। हाँ, देखेन वेखेन ना है वैसे। हाँ, और बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है। तो कौनो काम वाम रहा का? काम रहा भाई, अब बताए तो गुस्साए जाबो यार। अरे बताओ, काहे गुस्साए जाबो? अपने घर के समझो ना। भाई, थोड़ा पैसा के जरूरत रहा यार, होए तो दियो, 2-4 दिन में वापस दे देबे यार। पैसा कितना चाहत रहा? अब तोरे लगा जवन होए दे दियो भाई, हम काम चलाए लेबे यार। तो 2 दिन के बाद दे देबो पक्का? 2-3 दिन लागी भाई ना। हाँ। हाँ, जैसे होइ जाए, जैसे दे देबे। अब यहीं रहबे भाई, दिक्कत ना है। हाँ, हाँ। हाँ। ठीक है, तब और का दे देते। हेलो। और कौनो काम लागी तो हमसे बतायो, हम मिलब, ठीक है? तोहार काम हम करवाए दिया करबे। हाँ, ठीक है। हाँ। हाँ। ठीक है, चलित है भाई, हाँ? हाँ, ठीक है, जाओ। ए काका, काका हो। अरे बाहर अरे निकलो। डॉक्टर बाबू, का हाल है? सब ठीक ठाक है। अपनन घर मा तुहका गोहराए का आवे के परत है, ई दिन आइगा है। नाहीं, नाहीं तो कोनो पूत पतुआ थोड़ी ना बैठा है, तुहैं तो अचानक आवे के चाही। बात सही कहत हो, लेकिन डॉक्टराइन हमरे बोलत ही, कहत ही कि कौने आदमी के यहाँ ले आई, घर छोड़े के नउवे नाहीं। अरे बाबू, का बात करत हो? अब बताओ, इतना सभ्य मनई तू हो डॉक्टर साहब, तो काहे, का कहत ही डॉक्टराइन? कहत ही कि अब ज्यादा टाइम होइगा, उनके कोनो नात बात अइबे है, तो व्यवस्था ना है भाई, ही मइहाँ उन्हें टिकइबे हम। अच्छा, अच्छा, तो डॉक्टर साहब, डॉक्टराइन से कहि दियो कि 2 रोज के मौका और दइ दिए, कहूँ आसरा हेर लेब हमरे। अरे, वो समय के आज आए जइहें, तब 2 दिन का मौका कहाँ दइ देहें, कहूँ हेर लियो, नहीं तो फिर हम का बताई अब, मजबूर तो है। हाँ, समय का आए जइहें। अच्छा, तो बाबू, एक बात हमार मान लियो। जुगाड़ लगा दो, पर बहने दुकान भेज के अपन काम। सुनो, सुनो बाबू। हाँ। लड़का कहत है कि कहि दो जल्दी थोड़ा डॉक्टरिया चलइहैं, तो हमरे से तोरे सामने भाई अपन प्रस्थान कइ लेबे। अब कौनो दिक्कत ना है, मेडिकल पे यहाँ ज्यादा रही भीड़ भाड़, तो ताला वाला मार के चाबी दे दियो मेडिकल पे यहाँ, ठीक है? ठीक। अब चला जाए वो अपन भाई, है ना, दुआ सलाम अब्बे करे ली थे। ठीक बाबू, ठीक, तब दिक्कत ना है। यही लागे कह लियो बाबू। हाँ, हाँ। ठीक। अरे, इतना दिन बाबू आसरा दिहो, बहुत बड़ी बात है। अरे, कौनो बात ना है काका, ठीक। चलो, बाबूलाल हो। हाँ। देखो डॉक्टरो भैया सही कहत हैं, अब प्लान नंबर 3 लगाए दियो। यूं? अब और ससुरऊ 15 दिन से टिका रहा गवा, एक एक कोना कुल झार मारे। तब चलो। बस। आओ। झाँक ल्यो बप्पा, झाँक ल्यो। बाबूलाल हो। हाँ बप्पा। अरे ससुरो, पल्ला उल्ला ना बंद करें, बाझो निकरो नहीं, कोनो गउँवा मनई देख लेहैं ना, तो मार डरिहैं। हाँ, बड़े कर्जा लिया ना हमरे तिरपट्टे जोन रास्ता देखा गया रहा, भागो बप्पा। तब निकरो, देर ना करो अब ससुरो। आई, अब अलग ना चलो, ऐसा कूदो, ऐसा। आओ। बाबू ललवा भाग तिरछई रे। आओ बप्पा। खत्म। बाय बाय। आओ, कौनो दिक्कत ना है, सब चीज की व्यवस्था है। काका हैं एक जने, वही चला जइहैं अब। ठीक है, हमहूँ कौनो दिक्कत ना है। काका, ओ काका, अरे बहिरवा आइबो। देखो, पल्ला खोल के सोवत है, केउ हइये ना है, लागत है का? काका? का काका, काका करे, जब केउ हइये नहीं है ना? हाय रे बाप, कुल सर सामान कहाँ चला गए है डॉक्टराइन? इधर आओ। का हुआ? पेटी वेटी तू टारी हो इसी के? हम यहाँ आइबे नहीं करेन तो यहाँ हम कहाँ से पेटी वेटी टारेन है? तो लागत है सारे चोर वोर तो नाहीं रहे, चोराए के चला गए। तो नाहीं टारी हो ना? नहीं, हम नाहीं टारेन है। वो दोनों मिला दिखाते नाहीं है। लागत है कुछ। कुछ का लेके गए सारे चोर रहे हमें लागत है। तुमसे कहत रहन कि ना रखा हो, लेकिन तोहरे दया बहुत आवत रहा ना। आजकल के जुग जमाना में भरोसा नाहीं करे लायक है। अरे ठीक है, पहला और लास्ट गलती है, आज के बाद हम केहू के यहाँ भरोसा ना करब। खत्म। बताओ, लइके कुल चला गइन। बाय बाय, टाटा, हम पर व्यवस्था कर दिए भाई, और रहा है कहीं यहाँ, ठीक है? ठीक है, ठीक।